बड़े मन से पूजत हइन, जैसे लागत छोटकी पतोह आके जुड़वाइन दे। इतना त हमरे पे सबे नाय खुश भई रहिन। पंडित नाय मिलत, ममई के बैठाए दिहिन। का करबू, लगन तेज रहा, फानत रहिन ती ना कि एक दिन आगे पीछे, आजइ फान दिहिन। तबई त देखत ही 2 मिनट में स्वाहा कइके धई नान पंडितऊ। का पापा, तोहार त गोड़ई हाथ नाय चलत, देखे आज खूब सील ही पे नाचत रहा गोल गोल। का दीदी, तोहउ ना बियाहे के दिना सुनाई ना आवत हुआ। सुनाउब ना, हमार बियाह जब होत रहा, देखे कैसेट में, इनकर सबका गोड़ई हाथ नाय चलत रहा। आज देखत ही कूदत जात हन छोटकी पतोह खुशी में, आए ना जुड़वाओ दे दुनौ जने के। तो चोकरा जिन, गांव देश वाले देखी का कही, तू तो और। गांव देश वाले तो और पुजावे लाए हन, सब आई हन खाली प्रसाद ले बिने, जहाँ मिलत तहाँ सब भगेन। अब हाँ ना, ये रास्ता में पहुँची ही, तबई सब गरियावे लगी ही। बड़ू नगद समझे हऊ कौन है सब है के? हाँ। गावत जातुन बहिनी, तू सब मुँह बान बान बैठी हऊ। इनकरे सब कन गाय हम बहाय देहे रहे, देखू। हाँ, नून पानी पी के आई है न, बोली ना निकलता है। ए अम्मा, तू त रोज 7 ही बजे एक कढ़ैया लीन लेत रहू, आज गजब बैठी हऊ। हाँ, आज 12 बजे ले वैसे ही हैं तब ना आई। ए छोटकी अम्मा के जियरे जानत हो कितना कौरुआत ही नो। तब आई देखत ही बरबराई धाई ना आवत ही। अंदरे अंदरे साहु बबूला होत होई। छावा पता तो उनकर सोचत ही ना आई जाए पतोहिया वसूलब। कपारो पिरात हो, चाय ना पाए हैं। बाबू, ए बुढ़ऊ, रोज कहत रहा पतोहिया चाय लियाओ, चाय लियाओ, आता नटइये झुराई गई बा। बैठन कुछ बोलता नहीं, सही बा। ए रोज बियाह होई त और अच्छा रहे, बूढ़ा बुढ़ऊ कम से कम शांत त रही। अच्छा, तार आदमी कमाए कमाए दे, तबे कराऊ बियाह। हमें ती चिंता धरे बा, कतौ नईकी पतोहिया के हमार तोहर पत्ता न कट कई दे। का करे? सब उहई पतोहू पतोहू करई लागे, हमार तोहर वैल्यू न रह जाई घरे। हाँ, तब का ना, कैसे कूदत जात ही न, का जनी काव काव सोना चांदी बनवाए के रख दे हईन। हाँ, देखब गहना गुरिया अगर हमसे ज्यादा चढ़ा रहे ना, देखू बिहाना ही भर ना ही आग लगाई देत कहू। हाँ, आ हमें तोहई अगर नाई नथिया दीही न, छोटकी के नथिया देही त नकुरवई न नोच लेबई। तुहू ना दीदी। आ तुहू ना दीदी क्या? इतना गहना गुरिया धरे हऊ, बियाह के दिन छूछ करे हऊ, जनावत हऊ देश दुनिया जौने देखै, ते कहै इनकर पतोहिया जुहाबै नाई करत। बनवाई ही तब लेबै कि वैसे ले लेबै? रखे तो बहुत हई हम। अम्मा से कहे द चाबी, देखत हऊ अपनी बिटिया के मालकिन बनाए हईन। हाँ। कूदी कूदी इनकर बिटिया हर जगह कूदता। हाँ, तब का न, चली जाए ना। हे नौनियो, हमई सब का आरती ना देबू का? इहो चीन्ह चीन्ह आरती देता। जानत है न मिर्ची खाऊ, 1 रुपया ना नाबू, इही से। हाँ, तो का भवा? उठाई सकी थे, जाए दे रे, धई देते, पाप लागे। हाँ, जा, जा। कजनी का है कन्नी के बोलाइ ले। जैसे लागत कभो बियाह है नाई कराए हन, कलसा भरे गइन, उहो हमरे बूढ़ा गइन भरिन फटाफट। हाँ, इतना बड़ा बड़ा दांत है बस, पूरी खाए बिदा। हाँ, रहे द आलू छोले काम आए ना। तो हाँ ना दीदी, ए दीदी। कहो पंडित आगे बढ़े, बैठे रहबा? द तोहर आधार कार्ड पहिले देखी, पंडित है कि नाई तू। हाँ, नहीं ते, हमें शंका ही लागता। हे दीदी, जौन बुढ़िया पिछवा बैठी बा, कब से मुँह बिरावता। भाग पागल, ओकर मुँह ही वैसे ही बा। अच्छा, टेढ़ू माई है का? हाँ, वही टेढ़ू टाढ़ू माई। अबे तक टपकिन नाई। हम तो सोचत हई पंडित जी और 4 घंटा लगाई देते, नहीं बूढ़ा बूढ़ा फंसा रहा है आज कौराई। हमरा भूख लाग बा, पेट कोई कोई करता, कब खाना मिले? चल देखी, कुल मेहररुए काम धंधा करता ही, सब चियार बैठा ही आई हैं। हाँ, तब का नैहर पूड़ी छनी और एक जनी गुबुर गुबुर खात रही। हाँ, इन्हें आए के हतई ना सिलपोना पहले चढ़ जाए, हो जाए, ओकरे बाद खाई, सबके लूट मची बकी। हे दीदी, बुढ़िया के पर्सिया में पैसा बा का मजे का? दम में परसवा पकड़े रही ने। ले, पकड़ ले, ले ले। ले, जर गई बा, 10-10 के नोट धरी है नी, आज 100-100 धरी। हाँ, तब काने जानत है न तू चोराई लेबू। आगे से छोटा लाइक बैठी बुढ़िया। हाँ, तब का। चला दीदी, घरा में देखा। हम तो सोचे रहे 5-5 सौ के मिले तो हाँ, 10-10, 20-20 बा। दे दे तू, नहीं तब हाँ कहीं चोराई ले ऐसे। और जवन कुल नई नई करेंसी आई रही, का करीन? पता ना, बैंक में से निकाले त रहीन है। हला अम्मा पकड़े रहने त वहाँ कहबू चोराई लिहिन। दुलहिन भाई आइन हो जयमाले वाला ओढ़नी ओढ़ के। हाँ, तब जैसे लागत यही बैठी ही अब हाँ। जवन कलर का है, उही कलर साड़िया पहने हैं। सुन ना, आउ चली टेंट वेंट वाले आई हैं, देखी लगाइन कि नाई? अच्छा, लगाइन कि नाई, जना तोहे लगवाई लेबो। तो चल, हमार सबके जिम्मेदारी बनत है ना। चला। चला। हाँ, अपने बिटिये के नात पोनत के खूब खिलाया, हमार सब लड़के तेनही सब गन्हात हैं, देखू। हाँ, तब कौन है? या, इन्हीं सब की इज्जत बाबा चला। कहो नदी के गाड़ू, तोहे भगवती माई खाए, मारब त भाता जुल्फिये झर जाए। कहे रहे तोहे सबके 7 ही बजे आइ जाए, त का करे लाग रहा नदी के गाड़ू? तोहे कोप हो या बहिक लौटत हन, सब चला जाए नदिया गाड़े तब लगउबे टेंटवा के देखे। फालतू तोहे पैसा देब का भाई, ही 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 करे हन, कि रहिया दांत लेके नदी के गाड़ू, उतार गद्दा दा। इन्हें पाँच छठ मनई लेके आई, जल्दी जल्दी करी। अकेले चलन, पैसा न लेबा का? चलन नोटिया देब न, बस करा रे मोरे माई रे। गरदहा गरदहा गद्दा लिए नदिया गाड़े खुजली हो न, मारब गाड़िए टूट जाए तो। अरे बस कर तू दीदी, शादी बियाह है, घर है, वो चचर चचर कहीं धई ना आवता हूँ। इन्हें सबके नदी गाड़ू लोगे, किराहू लोगे कहे रहे 7 ही बजे आई जात, 12 बजाई देहेन। अरे जब गउँवा देशवा सब चला जात के हमार टेंटवा देखे। अरे तो जाना तू लगन चलत है तो देर सबेर होइन जात है और तोहे के कहे टेंट उतरवा, अभी घरे मनसेधू नाई बाहेन है, वही घरे में देखे चाहे एक ओरी पूरी छनान जाते, एक ओरी गायब हो जाता है। मनसेधू कुल सड़ुआइन ले ले बिजी है न, खेतार भतार बा, जब से सड़ुआइन पाए बेकल भवा बा, केहू देखाता, केहू सरहज लइके गायब बा, केहू सड़ुआइन लइके, एक जनी नंदोइन के लइके पलटी हईन पछवारे। तो भैया का करत हन? हमरे भतारे के सब कहू, सब हमरे भतारे के कहू। तो बड़ बड़कवान नहीं सब कहे ना। हाँ, बड़ बड़कवान का करें, गोजी नाई ले क्या? और नहीं बेचारू कुल करत हन। करे किरहवा उतरते काहे रे, गद्दवा दवा नदिया गाड़े। अरे तो जना तोहे भाड़ा देही का उतरवावे बैठी हऊ? भाड़ा न देही तो मार देम निबहुरू, बस करब जिंद। और देख केतना गंदा गंदा गद्दा देत नदिया गाड़ा। अरे तो नहाए धोए है तो हमरे ऊपर का झारत हऊ? ई गद्दा यह है, फोम भर के लेके आई हन है। और केहू खसरा खिजली भा ना तो पीटू देबे है सबके, एक चवन्नी न देब। डेग ले आई हन, मजान न हो तब वहाँ बताउब। केथा बिना तोहई सबके सहेजे रहे 15 दिन पहिले से। एक तेनहन पैसा पाई जाही ना, फोनवा ना उठाई ही। हाँ, तो का करबू, एडवांस दे दे जाऊर, बाटे ना लगे जब कहीं तक पैसा ना देबू त आउब ना, बहुत लगन बा। पैसा पाई गन त फोन ही ना उठावत हन। का करबू, जाड़ा या मेहर लइ लइ सोवा होई ही। तोहार ये लंजू पंजू कुल मिलत है, अच्छा टेंट वाला नाय बोलाए पाऊ। चुप रह तू, अच्छा टेंट वाला पैसा ना लागे का? ओरौता देवरे के बियाह हवे, लुटाई दे का कुल आई हऊ? हाँ, तो ओरौता हो तो लुटावे चाहे बचावे बैठी हऊ। हाँ, बूढ़ा बचावे बुढ़ऊ बैठी। देही ने। बूढ़ा बुढ़ऊ कहाँ से देही? हमरे सबके भतार कमाई के देता ना। देखत हऊ बुढ़िया, उहई आपन बिटिया लइ लइ दुनो उड़ता। और का करही, एकरे सिवा का आवत हन करे? हमार सबके त कौनो कदर ही आई घरे नाई ने, नहकई चली आए। हमरे नैहरे वालन के एनहन नेवता नाई देहन, तो का हमरे नैहरे वाले कुकुर हन, ऐसे ही आई जइही क्या? तब का न दीदी? तोहरे नैहरन की नहीं है, हमरे नैहरे वाले नाई हन, बिना नेवता के पहुँचा रही। तो ताना मारत हऊ हमारी? चाटई बिदा, हला ला लइके चला, खड़ी जिन रहा। हला ला लइके चला। फटाफट लइके चला धरा। कहाँ गई सड़म्फवा? खात की तो देखाए। धइ के आओ, धइ के आओ जल्दी। करे है छोटकी, ई बताओ, पुड़िया उड़िया छना तक नहीं भीतरा? बतावत त है कब से, एक ओरी छनात, एक ओरी गायब हो जाता टई है। उर्दी के दाल इतना भेवा रहा, एक तो दिखाता ही नहीं बाटे पकौड़ी। अरे कोप हो ई सबके मड़ारे में, सबके आग लाग बा। हमरे घर आए के सब पेटा ही भराई आई हन का? अरे जौन पड़ोसवा कहीं चंपा के पतोहिया, ओन त बहिनी घूंघट ऐसे कैले हइन है, उही के तरह चपत हइन। अरे दुई जने यहाँ आई हइन उचौरा से, ये सब त जड़ा पूड़ी ना देखे हइन, पुड़िया ही उठ बैठी हइन ये सभी एकदम। तब का ना, अपना तब ना 76 ठे गदेला लइके हैं, कोनो एहर नाचत हन, कोनो ओहर नाचत हन। एक ठे भा ना, तब से एक ठे फिर एक ठे कोरवा में एक ठे पियत, अरे मोरे माई रे, तार पराई हो आवत हइन, छोड़ा हम सब का कराइबा। एक मिला जुल्फी रख के ऊपरा बैठब कि रहवा उतरे न का? नदिये गड़ में हेरिस बतियत, पहिले तू बाबू सोना धनिया पुदीना कइल नदी के गाड़ू, उतरबा ना त कुछु देबै। हे दीदी, बस करा यार, कनवा फाड़ देबू का? तोहई रेडियो बनी हू। बक, बियाहे गौने के समय में ना पूरा एकदम का बताई, व्यस्त होइ जाइत है एकदम। हम फुर्सत मायने देखत हूँ, अपने भतारे के मांगी में नाई बैठाई पाए। अच्छा, उठाई बैठाई ले हो तू। तहरा तान कतौ पाई तब न बैठाई ले, कहीं बैठे ही मंगिया में हमरे। सी ला सुई धागा लाइक मंगिया में। हाँ, ऐसे बोलबू तू सभी ना। देखत हूँ गहना गुरिया चूड़ी पहने फुर्सत ही नाई, तोने खरीद ले रहे पियरी पहिने, पियरी पहिने टाइम ही नाई ना। गद्दवा और उतार दा, उहा ले जाई, तोहरे नदी की गाड़ू उतारा जिन, तोहे कोप होई, गरियाई, गरियाई ना, कुछ मिल जाता, फेंक दे, ढेला से मुँह फाड़ जाते, एकर की रहवा का। राम रे जना, डॉक्टरी में पैसा देवे जाबू। हाँ, गुटखा खाई खाई दांत देखा, किरही चुअत एकदम दांते में हंसत अन देखाता ही ना, नहीं यार भाई बे। चल, ले चल। ए दीदी, हम ना ले चला बेका, बता देते कुल गंदा बा है इतना। अच्छा, पक्का पिटाई ले, चली जा, चली जा। बड़ी आई हन, चला, पकड़ा। हाउ पकड़ जौन गिरिया बा। हाँ, लेके चल। तुम गन्हात, गन्हात लेके चला आई हन, हाँ। धो नाई पाए। हाँ, तेखे चोराइ लेब देबन करम ना। अरे पूजा पाठ तो होइगी बढ़िया से, अम्मा लियाई दुइ कौर खाई ले। अबे नाई। अबे नाई, अबे नाई करे हउ। हाँ, आज तोहे का करे, भूख लागे ना, भूख ही ना लागे। तहार गोड़वा आज कहाँ भूई परता? गोड़ त आज उठाई के मुड़े पे धई के चलत हउ, पतोह आय बेहबल भई हउ। दुइ तीन ठाई जुड़वाए है ना, ओकर बाकी बा, आवई दे। ना तोहे आग नाई दे, जर जाऊ त कहू। ए पंडित जी, ए रचखाऊ पुड़िया दा, पलेटवा दा पुड़िया ता। अरे तोहे अनहरी चापे पुड़िया दा, या पुड़िया, हाँ। दा, दा, दा। ए अम्मा, यहाँ तहार बिटिया पूड़ी छाने बा कच्ची कच्ची, देखत हू। हम सबे छनती न 15 नुक्सा निकालतू, तहार बिटिया करे अब ना का करे बोलबू, अब ना देखाए। तब तक कहीं भात खाए गलाए के, रोटी खाए जराए के, कहाँ जरी बा देखा। गौने के दुलहिन भई हईन, ला पंडित धई दे। तोहूँ चश्मा लगाई के आवे चाहे, वैसे ही चला आया। अब पता लाग मांग भरवावे चाहे, तू कान में भरवाई दिहे सेनहुर। ध्यान दिहे देवरानी के, अच्छे से बियाह कराया। हे पंडित जी, कौनो ऐसन मंत्र होइ सकत है, फूक दे देवरनिया के मुँह न चले? काहे के कि आई जाए माल हमसे से झगड़ा करे, बड़ा मुस्की मारता है तू। तू अपन काम करबू कि हंसत हू? का हो देवर, मेहरारू आवे खुशी में तोहूँ बेहबल भा, अब त भौजी के एक चवन्नी न देबा, कुल वही मेहरारू के देबा। एक तो जवन तोहर मेहरारू नागिन बे, 1 रुपये दे देत तब ना, उ त अबहीं से तोहरे ऊपर कंट्रोल करे बा। इनही खुश भई हैं, इनकर गोड़े का निके है भूई नाई परता। दम में पकड़े रही खाल दुई कवर। तोहरे त आज भूखिया ही नाई लागता, जैसे लागत कन्यादान करिही ये। भेलिया अगर खाई लाए होई देतू, कहन खाई भुखान आई सबेरे के। खाई ले। देखा त नौनी के थक सहूर नाई, हम त टेस्ट लेत रहे, जूठ मीठ करावे बैठी आइन। यही कुल करू। झूठे नाउन बोलाए दीन, हम सब कौने नाउन से कम हई? चार नाउन बराबर हम खुदे कराई दे पूरा सिलपोना। बैठी हैं मुँह बांध के, चल तू आलू खनई के रहा, गोइयन खनवाई ले तू अपने दतवा से। अरे बाप रे, बड़ा मजा आवत है, पियर पियर बा। इहन पानी भर के ना तो पाउडर आए, तब और मजा आए। कितना अच्छा लागत है हाड़ी मतीन। ए पगला, स्विमिंग पूल नाई है गंवार का, तउ का हल्दी बिदा हवा, यहीं बैठ को नहीं हल्दी लगाई जा देवरे के। सोचा इनकरे बियाह में कितना खर्चा बुढ़िया करता। हमरे बियाह में भइन नाई रहे को। तब हमरे सबके में ओइसे खाली ऐसे चूम चाम लिहिन गइन, आन्हर कई के ऐसे गाड़ दिहिन नोथा, सारी में चैन हेरा, उहो पौबौ नाई कहे, जवन कतवार रहा हेरता ही मर गए, कहाँ गा, कहाँ गा। लास्ट में आँख उठाए के ऐसे देखे के पड़ गवा। चीटिंग कर रहू का दीदी? चीटिंग न करब त कैसे सपरे, सपरबे न करे, हर जगह चीटिंग करे के पड़त है। हे दीदी, हम इहिम खेलत रहे हैं, आई का जनी के केला ओला बांट के गवा, हम नाई पाए। लड़किया हवे के उमर में लड़किया भई है, उ निकरा इम्मा से। चला हा सिलपोहना चुमावन होता, उ कुल ना देखबू का? हाँ, चला, तहिने का करब देख के जब हमरे में नाई भरा आता है। उहै तो छोटकी देख केतना खर्चा होता, पैसा तो देखी नाई जाता, खाली बर्बादी हो। देख, या झालर मोती लटकावा जाता। अरे राम हो, ऐसा लागत ही मा भराई ही का? हाँ, का जरूरत में इतना खर्चा करे के? हाँ। मांगी में सेनूर भरवाए के लिया आई होतिन। हाँ, तब का न वैसे ले आई होतिन। अबे त हम गहनवा देखब केतना बनवाए हैं छोटकी बिटिया। हाँ, हमरे सबकी दाई का था अरेंज मैरिज होए, हम सब देख के कर, उनकी दाई लव मैरिज होता हो, तब भाई अगुआ से बुढ़िया बतियात कूदी बे। रहे। हाँ, तब का? हाँ। अपने मन के बियाह होता। हे दीदी, सोचा था ना एक चोरा के पेटी में रख दी। चुराई ले। हाँ। हाँ, चुराई ले न, सही रहे। हाँ, तब का न, कौन कहा कि अपने कैमरा लागवा है? हाँ, चुराई, चुराई, चल चुराई देता ही। नहीं, हम हम चुराउब, हम चुराउब, हम चुराउब। हम चुराउब। तोर भात टूट जाए। तमऊ ऐंठ देबै। तो उनका देबू पैसा का? हम तो कदम दीदी ले रहीन। तो दा हम चोराई, चाहे तू लगे त अपने घर ही में। तो लागे त हमरे ओरी से रहे ना, त हम चोराई। चट्टीन, चट्टीन, भैया, चट्टीन। ना दीदी, रख देता ही है। हाँ, चल, चुमावन होता, वहीं चली आओ। आओ। हाँ माई, तू सबे झूठे कूदी हऊ, सास हमार केहू के नेवता ही नाई देहे हईन, त का कहत हऊ भैया के भेजी, भेजी? कमन जरूरी बा, इहाँ चार मनई बोलायन है ने सबे, तू सब झूठे उछड़ी हऊ। नाही, कौनो जरूरत नाही ना आवे के। का अम्मा और? करे दुल्हनिया, तोर त कौनो गिनतइ नाहीं ने। जैसे लागत बहरी हई हम। 15 ठे मेहरारू बोलाए हईं तोहार बूढ़ा। और लाही यहीं देखत हई, एक एक मेहरारू क अपने अपने चीन्ह चीन्ह ना, इतना इतना पकौड़ी, इतना इतना पूड़ी परोसे हईं अपने भौजाइन के। अम्मा, तोहे का बताई, केहू से कहू जिन, दू ठे बिटिया आई हईन, उहउ दुनो मलकिन भई हईन, और उनकर बहिन आई बा, बहिनी के मार 15 चेंगी चेंगा, इनकर बिटियन के चेंगी चेंगा, वही पागल भन, 10 लीटर दूध आई रहा, कुल चेंगिन चेंगम चला गया। और देखत है, बड़ा रुपया खर्चा करत है, कहाँ से इतना आई है? कुल गुजरात का पैसा है, यहीं के कम आई। चुप रहा, उहे कर्जा काढ़ काढ़ ब्याज बढ़े हुए, तोहरे सब भतारे कहीं भरा। सही कहत हऊ अम्मा। नहीं हुआ, हल्दी मल्दी के मार सजाए हैं दुनिया भरे के। और गहनवा केतना बनवाए होइहीं? गहनवा तबई देखबई नाई के है, हमार सबके गहना लई लेहे हईन, चबियई नाई देत हईन। तो बुढ़िया का जानत हऊ, तोहई बिने तोहई देखाए का, जाए के वहीं धीरे से चढ़ाए दे की। हे अम्मा, पता बा, बूढ़ा ना हमें दे रहीन हार पहिने बिना, जान के नाई पहिने, जौने पूरा गाँव देश में नहीं बेइज्जती होई कि एनकर पतोहिए छुच्चहिया देख कनहो में नाई पहिने। भले नाई पहरू, एनही बेइज्जती होए। तब का जे आए कहे पउबई नाई करतीन त पहिने क्या? पहिने क्या? ओनही बदनामी हो तो हाँ। अरे तब देश के माई आवत हईन ने, सुनू है कि ना लोग? अच्छा सुने हैं तोहरे देवरवा के लव स्टोरी बा का जानी का? अरे लव लव स्टोरी ना, लव मैरिज होता। हाँ, उहै लव मैरिज आजकल भवानी भाग खड़ा हुआ। गा रहन है, वहीं पूड़ी खाए, वहीं से पट पुटी जात गन। आए अगले आगे आ जात है। हाँ। देखत हऊ इतना भप्पन सिस्टम करत बा, देखत हऊ। हाँ, यही हम ही नाई सोचत हई, लड़की के घरे वाले का पाव पूजिहीं। अब का देई? उ तो पहिले ही सूड़ी जमी बुलाई ले आई। उ तो देखाए का पावत हिन। घरा आउब न, हमहू देखई। भले रान पड़ोसी हई, हमरे पतोहू के देहे रहन 100 रुपया जानू। हमहू आउब 10 रुपया बढ़ाए देब, और का? तब का ना। 110 रुपया दे देब। बतावल, हमरे अम्मा हमरे नैहरे नेवता ही नाई दीहिन। ई काहे के? तब का पूछबई ना किन, कहत हईन ज्यादा ओ सबे ना कई पई खर्चा। मतलब जहाँ जहाँ थोक पावत रहिन, तहाँ तहाँ नेवता दीन। हाँ, और अपने बिटिया के हियाँ, बिटिया के वाई, बिटिया के वाई ससुरे, बिटिया के मौसियाने, अपना ही नैहर थामे हईन पूरा बस। जाए दे तू, देखा तो तोहार देवरवा सुनत होए तो दागे न महतारी। देवरवा का दागे, देवरवा 2 साल हमहिन के लइके रहा। हाँ, एक काम करू ना, दुल्हनिया आई जाए तबो छापे रहू, छोड़ के भाग जाए। हाँ, जब आई जाई देवरानी ना, देवर के ऊपर ऐसे हाथ दे का, और देवर जी, जौने जलन के मारा छोड़ दे। वो तो कहत ही, चिपकत रहू रोज रोज, खुदे छोड़ के भाग जाए। हाँ, उ तो करबई करब। तब हक हिस्सा कुल तोहई के मिले। 52 जनी आई हन, खाली खात हइन। अरे, जंतु नाई, ओठलाली देखावे आई हइन खाली। रंग रंग, केहू केतना बड़ा दांत बा, केहू केतना बड़ा झुमका, उहे आई हइन देखावे, पियर पियर रंग रंग के धोती पहन पहन। देखो तो। खाए के पूरा संडास भाठी आई हइन, जाए लाए ना रही बाबा। अरे चुप रह तू, हम देखे खुदई। पूरा देवाली ले भांटे हइन। तोहार बूढ़ा बखान बहुत करत हिन, इनकर भौजाई आई हइन, भतीजिन आई हइन, 100-100 रुपया वाला लुगरी मिलत हुए जौन बम्बइया में सेल लगा रहत हुए, कुल पहिन पहिन त आई हइन। कुल छोड़ा, ई देखा केतना लेट होता, अबहन हियार दन सोइया के नाई। ए, जा बोलावा, कह दे का यहाँ जाए त अपने बिटिया के मलकिन बनाए हइन, अपन करइ, हमसे क्या मतलब? हमहू देखत ही। इनकर बिटिया ते कूदता, ओका कुछ देखाता ही नहीं। ई जुल्फी हवा जात जवाबत न झोंटा नोच लेब, एका जुल्फी जरूर नोचब। ई खटर पटर, खटर पटर कइ धई नहीं आए तेरे नाम झार के। अरे त का करबू, ओकर चुनिया ना देखत हऊ इतना बड़ा के बा। एक त नदी गाड़ू 7 बजे कहे रहत निबहुआ कजनी क्या करत रहा? अबहीं क्या डगर डगर डेग लइके आन, कब खानवा बने? 4 बजे लइके आवत हन त कब खाना बने, कब टेंट लगइहीं, कब का होए? त का होए, देखत ना यहू। भगवान करे, कब बरतिया जाए, कब पहुँचे ओकरे दुआरे। आज कहाँ बरतिया जाए? हाँ, कल जाए का? तब का? अच्छा। हे दुलहिन, पूड़ी बखीर बना होए ना? ललानू तो हूँ, पता नहीं हमें बचे बा कि नहीं, तो हूँ ललाई गयो तब से। अरे यार। अबे माँ बुढ़िया आज खान नाई ने, रोज अब लग तेहराई लेत रही। आज का करे भूख लागे? हम बताई, सेब संतरा ना वही भीतर ही मार ले होई। हाँ। ऐसे ही ना रह पौती नो। आसमाने बना। आ वही दे पतोहिया पहले देखू तो आऊ अम्मा तो हूँ देखई। अरे आऊ का 4 दिन में हाला लाला होए लागे खुदे सुनाए। परोसे तक जनी आई खाली खी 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 करे हैं। देखत त। जड़ात का देवर? हाँ, जड़ात ना, मेहरारू का आवे त पूरी जाड़ा निकल जाए। अरे, यही बिना तो जाड़ा में बियाह करत बा, ना जानत हूँ। हाँ, रही नाई पावत रहा, सोचे से यहाँ रजाई ना खरीदे के पड़े, मेहरारू चढ़ जाए। कहाँ गदवई रजाइए बन के? हाँ, पहिने देखी का का पावत है। यहीं से बूढ़ा खूब बनवाए बनवाए ले जात है। अउ एक्को चीज कमजोर मिला ना, तोहे बताउब, जैसे हमरे सबका आदमी के चैन मिला बा, वैसे मिले चाहे, नहीं त बारात लौटाए लियउबइ हम। भल भैंस लव लुव मैरिज करत होबा। जब यही सब कूदा है ना आगे, त हमार से कवन बात चले? कहत रहे बेड मजबूतइ दिहू, दुइये दिन हम तोरी नहीं जवन राछत हन। अरे इतना मोट के ही हन इनकर मेहर, अपने बेडे पे जिन सोआव दुलहिन, इनका तख्ता तो हाँ अम्मा, अपन बेड दइ देब का, हम कहाँ जाब? तब हमरे वो बियाह गवन पर अब लौटा हन एक महीने बाद, एक्को दिन बिना उनकरे थोड़ा रहा। दुलहिनिया, तोर बियाह पड़ा रहा ना, देखे रहे तोर बूढ़ा इतनी बड़ी कलसा मंगवाए रहिन। अब देख, कितना बड़ा के कलसा मंगवाए दे। कोहनियो मिल जाए, झोटवा नोच ले, इन्हें बड़ी बड़ी हाड़ी दे दे। तोरे बियाह में ना भौका, भौका रहा, उही में सिलपोहना करे रहिन, हम आए रहे। और इनके बियाह में देखत हूँ, जवान बाड़ी के दौरी मंगाए हैं। तो उन्हें कहीं तब के जमाना रहा, ऊ कुल चलत रहा, अब के जमाना में ई कुल चलत है। हुआ परात आई बा, जिम्मे बैठ के हल्दी होत है। अरे, उ कुल छोड़ा दुलहिन, हम त कहे दू ठे पुड़िया देतू बना हो, लेके सरक सीधा कहा तू पूड़ी आना आई है, झूठा टाइम पास करता हूँ। ए छोटकी, अरे, यहाँ आओ। उर्दी के दाली ओली के बरा बना होए, देतू दू चार ठे लेके चली, सरक दे। यहाँ आओ छोटकी। आई है अम्मा के जिभिया दू ठे बरवा धाई देना, नजरिया देही। बा, है ना, तू तो और लललावत हू है। चुकी के का? हाँ, तब का ने? ले, हे अम्मा, चुकी गे। धुआं फूटब तोहरे जरा बा, हम जाता ही अपने घरे, आग लग जाई। सब ऐसे रिसियाए जाए, सब रिसियाए। जब इनकरे बिटियन का चले, सब है रिसियाए, देखबू त। अपने बिटियन के पाँच पाँच ठे देहे रही हैं। हमरे नैहरवा वाले झूठा ही, मम्मी हमार कहत आटा, "ये चली आई क्या? बच्ची के भेज दी क्या?" हम कहे, "क्यों नौतई ना देस त का?" हे बेटवा, इहाँ आवा। कहत हई, तू हमरे पर्से में से पैसा चुराया का? नाई चुराया है? अच्छा, पक्का सही सही बताया? का दीदी, तू तो आऊ। अरे देखत हई सबेरे से कुरकुरे खात कहाँ से कुल आवत आ? हाँ। त का नाई दिया तू दाई बूढ़ा? अरे बूढ़ा का जब झूठे लड़कियन के कहा था। ए बच्ची, यहाँ आओ। इनकर का छितराता है, ये बोला तहिन बहुत। अरे, तो उनकर सग बिटिया लगी ही न, जरा तहिन है। देखत हई सबेरे से कम से कम पचासन पैकेट कुरकुरे चापेन है। यहाँ बच्ची, देखा एकदम नंदोई पे गब। ननद के मुँह तो छितनी अस बा। नंदोई पे गब, कितना निक कमा बेटवा बा, वो बैठा। हे दीदी, चांदी के सिकड़ी पहने निकाल ले तू ना। चट्टी नहीं है ना, ना लड़कियों को ना छाड़बू को, आ? आई धीरे धीरे खेलात खेलात निकाल ला, के जानता है ये? हे बेटवा, तोहार मम्मी जवन हईन, हाँ। पैसा रखे हैं ढेर ढेर ना, दबाई दबाई के। बोल। ना, नानी तोहे खाए बिन पैसा देथिन ना? नाहीं देथिन? यहू झूठ बोलता। नानी हर के हईन मटकिया के बताया जिन मामी लोगन के। तब का ना, उनसे सबसे चालाक उनका लड़का बच्चा है। कैसन कहत रहा, मामी लोग हमको मारती हैं। कब मारे हैं, हाँ? कल। कल मारे रहे, त करे तई मारे रहे का? तू बहुत मारा तू। केला खात रहा, ना देत रहा तुम्हारी ढेर रच के। हथवा काँपे। मारा तहु जवन नंदन बेटवन के, इतना निक बेटवा, नंदे के झोटा नोचतू त एक पदे से का मारे लागू बेचारे के। अब हमकर झोटा नोचब तो हमार नोचे लगी ही। अच्छा, चला ठीक बा। इनका पापा ना आइया, नहीं तो हमरो सेटिंग होई जात उनसे। नंदोई, और दीदी। नंदोई तो हमारा ऑल टाइम फेवरेट है, जनता ही हऊ। जा बच्ची खेल ना, जा। माँ लल्ला इतना निक बेटवा बना। अरे राम हो, बहुत निक बा है तू तो और। आ तोहरे कुल कंटेवारा, कौनो नाकचोरी चुवत, कौनो को खिलावे ले हैं। सही बताई थी, चार मिल। अरे राम रे, ले ले, कहाँ एक ठे छोड़ दे है, उछड़ाई बिन पकड़े रहा कर। अब देखा दीदी, फालतू बोलबू तब आप फेस फाक देबै। देवर के दई दबा, इसलिए खिलावाई। हाँ, तब कने खिलाई ही ने का। चला दीदी, कुछ बचा है त हमहू सबे खाई ले। आग लग जाए, आज हमार नंबर ही नहीं आए खाए के। काहे? कहाँ बचब जौन खाबै? पूरी सब्जी होए या तो दाल चावल होए। चल देखी भीतरा कुछ बा, आउ चल। हाँ, तब कौन, चल। गणेशा रे, फेरी काउटी कभी बरम बाबा के मंगा रे, फेरी काउटी कभी चौरा माई के मंगा रे, फेरी काउटी कभी टिकिले उठी मंगा रे, टिकिले उठी कइले उ गौरी। सब देवतन के मंगरे फेरी काऊ टिकबू। टिकिले उठी कइले उ गौरी गणेश रे, फेरी काऊ टिकबू। अन्नू के टिंगरे फेरी काऊ टिकबू। रानी के टिंगरे फेरी काऊ टिकबू। ई हथिया झूमत की आवई दुअरे पे। ई हथिया झूमत की आवई दुआरे पे। ई जलसा होई निके लागई। लागई। ई गड़िया ठुमकत की आवई दुआरे पे। ई गड़िया ठुमकत की आवई दुआरे पे। ई जलसा होई निके लागई दुआरे पे। ई जलसा होई निके लागई दुआरे पे।